जाइत है भैया बहिनी लोग, आज आराम से सोई। बहुत काम करवावत हिन हमसे सभी, बहुत काम करवावत हिन। आज देखी तो कैसे काम करवावत हिन। आज केतनो के जगाई, जागब नाई, चाहे जवन हुई जाए। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा बोलत नाहीं, सोई गई का? ए बड़की अम्मा, उठबो नाहीं? चला उठो ये, चला तोहार सब्जिया तुरवाई दी, आ 10 रुपया हमें दे दो, हम जाए कुछ खाए आई। अरे दादा, ये बड़की अम्मा जागत काहे नाहीं है? कब से बोलाई थी, इतना निधर नींद में सोवा जात है। ला गोड़वा हिलाई कौन पता जाग जा। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। बला दहिजरी पुतौ, बला, आज चाहे जितना बोलाइबो, चाहे जे बोलाइबो, उठ नाई सकती मोटका तो नाई उठ सकती, चाहे जवन हुई जाए। अरे दादा, बड़की अम्मा तो बोलते नाई, ऐसा तो नाई बड़की अम्मा हमार हमन के छोड़ के चली गई। जाई अम्मा के अपने बुला के लेके आई हूँ। ये अम्मा, अम्मा रे, हियाँ, दौड़िया, दौड़िया अम्मा, ये देख बड़की अम्मा का होई गए। अरे का हो रे कलुआ? अरे अम्मा जल्दी से आ, देख बड़की अम्मा नाई जागत ही। का कहा था बड़की अम्मा, का होई गए तोरे? चलो देखा जाए तो। चल अम्मा चल। देख अम्मा देख, कब से हम जगाई तो बड़की अम्मा हमार नाई जागत ही। टाइम चलो सब्जिया तुरवाई दी, चलो बेच आवा जाए। हाँ जगते नाई ही। 10 रुपया दिन मारा नाई जागत ही। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, उठाओ ये। उठा जिज्जी, हो देखो कलुआ रोवत है तुम्हारे खातिर। हे कलुआ, तो जल्दी जा बड़के पापा का, अउ अम्मा का, अउ ललकी का, सबका बुला के लेके आओ तो। देख बड़की जिज्जी काहे नाई बोलत है। जाई थी अम्मा, जाई थी। आई गई तू दखिनहा भतार काटो, आई गई। अरे कलुआ तो जरा कुछ जान है ना, पूरा घर में आग लगा के धई दी। सबका बताए ढारी कि बड़की अम्मा मरी गई। हाँ, नहीं तो सोवे नाई देती, सोवे नाई देती। इनके मारा सोहू नाई मिलत। आ चाहे जौन कह लियो, हम जागब नाई। हाँ, नहीं तो चाहे पूरा घर जुट जाए, चाहे पूरा गौवा। अरे हमार जिज्जी उठाई, का भय तुहे जिज्जी? काहे नाई तू जागत हो जिज्जी? हे जिज्जी उठाई, नाई तोहरे बिना घर सून लागी जिज्जी। हमन के छोड़ के ना जाए जिज्जी। देख लो बड़के पप्पा, देखो बड़की अम्मा का होई गे। अरे जानत नाई हो कल्लू, जानत नाई हो। अरे मोटकी भैंसिया का नखड़ा हुआ नखड़ा, ई सोवे क मारा बहाना बनाए ही नाई बोलत ही। अरे हमरे करे साथे रहत रहत कुल जान गएन है कि कौनी मेर क ही। जानत नाई हो, जब तक नींद भर सोए ना ली तब तक ई जागी ना। ई ना जानो कि मरी गई है, टेंशन ना लियो तोहरे से। अरे दहिजरी पतऊ, टेंशन ना लियो तुम, हमें जागे दियो, इनके लोग का जाए दियो। अरे तुम्हारे घर में बंद करके ना पूछेन तो कहो का रहा तुम। तुम्हें का लागत है कि मोटकी मरी गई या सोवत ही? कुल सुनत हन, कुल सुनत हन, टेंशन ना लियो। अरे दादा, का भय, का भय हमरे मोटकी कई दादा, हमरे मोटकी का भय रे, का भय रे दखिनाही, हमरे मोटकी का बताओ जल्दी से, नाही तो हम अब्बई बेहोश होई जाब। का भय रे दखिनाही, बड़की जिज्जी बोलत नाही, जब से आए तब से बोलबे नाही की एको जबान। नाही हो ललका जिज्जी, एको जबान नाही बोली है। पहिले हम्मे देखा दियो हमरे मोटकी का भय। अरे मोटकी उठ रे, मोटकी उठ रे, नाही खनवा हम्मे के बनाई दे रे मोटकी, उठ रे मोटकी। अरे अम्मा, टेंशन ना लियो, मरी नाई हन हम, सोई थन, सोई थन। अरे बनवरिया, तोर मेहरारू हो तोका टेंशन ही नाई है रे। हाँ, ई नाई कि लेके हॉस्पिटल भागी कि का भय हमरे मेहरारू का, तो खड़ा होके ताकत है और गुस्सा देखावत है। का लेके भागी अम्मा, जब हम जानी थे कि नखड़ाहिन ही? भाग दहिजरी पूत, ऐसा कहियो हमहू मारे लागब, त हमहू कह दिए कि त अम्मा नखड़ाहिन हुए। ए अम्मा, लागत है बड़की जिज्जी हमरन के छोड़ के चली गई। देखा ना हिलत ही ना डोलत ही, इतना हमरे रोएन गाएन लेकिन नाई बोलत ही। आ ये देखी ना, ऐसा ना कहो बहिनी कि बड़की जिज्जी मर गई, बड़की जिज्जी मर गई है तो हमरन के का होई? अरे हमार मोटकी रे, आहा, अरे हमार मोटकी पतोहिया रे, आहा। अरे हमार जिज्जी उठाओ जिज्जी, नाही तो हम केकरे लगे बैठब रे जिज्जी, नाही तो हम कैसे बतिया करब गौवा गौवा के चुगलिया कैसे करब रे जिज्जी। अरे हमार जिज्जी उठाओ जिज्जी, हमरन के छोड़ के ना जाओ जिज्जी। देखत हो भैया बहिनी लोग, जिंदा इन्हन हमें मार हारिन, सोयब हमार हराम कई दिहिन। अरे जिज्जी, अरे हमार जिज्जी उठा जिज्जी, नाही त हम खाई खैती कुल चिजिया केकरे घरा मांगे आइब हो जिज्जी। अरे हमार जिज्जी उठा जिज्जी, नाही त हम पुड़िया छोलवा केसे मांगब हो जिज्जी। हाँ जिज्जी उठा हमार जिज्जी। ए बनवरिया। का हुआ अम्मा? मार मोटकी हमरन का छोड़ के चली गई। जाओ गाँव के चार मनइन का बुलाए लाओ, कान्हा दिए खाती। लई जाए न फूक ताप दिए, छुट्टी मिले, छोड़ के चली गई मोटका हम्मे। ई ना सोची बूढ़ा पहिले जाए दी, पहिले अपने चली गई हमार मोटका। जाओ बनवारी जाओ जल्दी, चार मनई बुला के लइके आओ। अरे दादा रे, ई त लागत बाटे, ई बुढ़िया हमें फुकवाई दी। अब हमें जगहिन के पड़ी, नाई हमें शमशान घटवा पहुँचाई दी। आई बनवरिया दहिजरा पूत हमें फूक दी। हाय रे मैया, अब हमें उठइन के पड़ी कौनो मेर का, नाही तो हम तो शमशान घाट पर पहुँच जाब और हमें जिंदे कुल जलाई दी है। अरे राम हो। अरे अम्मा, कुछ सुनियो? बड़की जिज्जी अरे राम हो कहिन। हाँ हो अम्मा, बड़की जिज्जी लागत है जाग गई। अरे दादा, लागत है मोटकी बुताई गई। अरे भागो रे। अरे अम्मा, बड़की जिज्जी अखियों खोल दी। अरे दखिनाही, भाग रे, बड़की जीजी उठ के बैठ गई। हाँ दादा, भुताई गई बड़की जीजी, अब सबका धरिहैं। अरे भागो जल्दी से। तू काहे नहीं भाग्यो? तू नहीं डरानी? अरे मटकाओ, हम जानी थे तू नखड़ा बनाई हो, तू है हुओ, मटकिए हुओ, उनके सब जाना तुम भूत हुओ, लेकिन हम जानी थे कि तू मटका हुओ, काहे कि तू नखड़ही बहुत बड़ी ही हो।